बहिनी, हाली हाली कंडवा पाथो, दियर हुआ था, नहीं बे बुढ़िया जान पाई कि बैठी ही सभे, तो चार बात देई। अरे बड़की जिज्जी, अब करी तब है, केतना करी, मने केतना कुल कंडा पाथे क है गोहरा भर के। बूढ़ा तो पूरा सीजन भरे के गोबर गोलिया लेकिन एक दिन पथावत ही, तो अब केतना हाली हाली पाथ पइबे। अरे बहिनी ललका, बहुत भूख लाग है, लेकिन का करी, बूढ़ा कहिन, जब तक पूरा कंडा पाथ ना लिहो, जब तक आयो ना घरे। बहिनी, दोपहर होइगा, भूख लाग है, का कही हम। भूखिया तो बड़की जिज्जी हमरे लाग है, लेकिन का करी। हे बड़की जिज्जी, ना होए तो चली खेतवा में है केराय तूर लावा जाए और तनी निकोल के खाई लिया जाए, बड़ी भूख लाग है। हाँ रे ललकी, सही कहा थी, तनी तनी केरइये खाई लिया जात ना तो तनी पेटवा में दम होइ जात। अब बड़ा भूख लाग है। अब बूढ़ा बिना पूरा कंडा पथाई लिहे न देहे खाना वाना। चली केरा तूर लावा जाए, सभी खाई लिया जाए बैठ के। बकिर हे बड़की जिज्जी, अब्बे हम देखे न केरइये खेतवा में बुढ़ऊ जात रहे, केरइये हमरा तो रखावे गए हैं कुल लड़कवे तूरे ना, तो जाबो तो हमरे सब पकड़ जाबो, बुढ़ऊ जइहें घरा कहिहें कि कुल दुनो मिला गए रही केराय तूरे, तब का करबो? हाँ बहिनी, सही कहा थियो, जब कहूँ बुढ़ऊ जान पइहें तब बूढ़ा जरूरे कहिहें। का करी, आज एक्को रुपयो ना लेने कि नमकीन लेके खाई लिया जात। अरे बड़की जिज्जी, का करी, रुपया पैसा तो हमरे नाय है। अरे बनिवा किहाँ उधारे मिल जाई, लेकिन ओकर दियई के, पैसो तो नाय घरा हम धरे, हमें तो उधारे ले जात, तब दे दे जात आगे पीछे। बड़की जिज्जी, तनी कुछ गवती होती तो नीक लागत, वैसे नाय मना लागत है। तो भूख लागत, दूसरे में यहाँ कंडा नाय पाथ के बरात है, तनी गवती तो हाली हाली पाथ जात। अरे जाओ ललका बहिनी, पेटे में भूख लागत तो कहती गाना गाओ। अढ़ाने खड़ाने सब कुछ होत है, भुखाने कुछ ना है। जब पेटे में भूख लागत तो गाना गाओ तो नीक लागी बहिनी, हम ना गाय पइबे हो। तब बड़की जिज्जी का होई? अरे बुढ़िया मजूरो ना लगाई देती कि मजूर लगाए के पथाए, तनी हमरे सबका जियरा आराम मिल जाए। हमरे सबका पावे तो नाद डारे बुढ़िया, यस बूढ़ दई बजी ना करे। हाँ, नहीं तो सारा दिन काम, काम, काम। घरे रहो तो कहिहैं ई काम करो, वो काम करो। खेते पठाई दिया है, कहिहैं पूरा काम करके तब आए, चाहे संझे हो जाए, खाना पानी भुलाए जाओ। बहिनी सभे खाए खातिर परेशान ना थे कि खाई पी नीक से रही, हमार बूढ़ा काम खातिर परेशान हथे। वो सोचे थी सब काम हो जाए, चाहे कोई खाना खाए चाहे ना खाए। बड़की जिज्जी, हम अब ना पाथब, हम जाइत हन घरे। बूढ़ा बोलिहैं तो बोला करी, हमार जी कोचाइगा, बहुत घाम लागत है, अब भूख लाग, हम जाइत हन घरे। हे बहिनी, जब तू ना पाथबो तो हम ही ना अकेले काहे पाथबो? ओ हमार जंगरा भारू, हमहू ना पाथब, हमहू भाग जाब। चलो अगवा तू, पीछा हमहू चलित है। तब बड़की जिज्जी आगे पीछे का, सथवे चला जाए। बूढ़ा जवन कहे जवन दुनो जन निपट लिया जाए, कहूँ बूढ़ा से कमजोर थोड़े ना हन। चलो एक कही है तो दुई कहा जाए, हमहू से रहे। आजकल वो जमाना ना है कि सास बोल दे पतोह सही रहे, पतोह बराबर जवाब देत ही। तो हमहू से जब अतना दिन उनके सब सहा गए तो ई करने पे ही नहीं हमरे सबका, अब ना सहवा जाए। अब चलो लड़ा जाए हमहू से रहे। हाँ, नहीं तो दोपहर होई गवा, 1 बजे वाली ही, अभी खाना पानी हमें सबका नहीं मिला है। वह के कुल्ला चाय दे दीनी, कहिन जा गोबर पाथा, पूरा गोबर पाथा के तब आए हो, तब बताओ संझा हो जे पूरा पाथत पाथत खाना ना मिले हमें सबका खाए के ही। हाँ रे ललकी, सही कह दे, चल हमहू से चला जाए। भैया बाबू बहिनी लोगे, अब हम जाइत हन अपने घरे, बहुत भूख लाग है। अब हमार बूढ़ा कुछ लड़िहैं बोलिहैं ना, तो आप लोग साथ दिया जाए, ठीक है? हमार वीडियो अच्छा लाग हो तो लाइक कियो, सब्सक्राइब कियो, कमेंट में जरूर बताओ।